टपे टपे चुए पसीना, गजब गर्मी का महीना। ससुरा हमारे पंखा ले आए, सास ने हराम किया जीना, गजब गर्मी का महीना, टपे टपे चुए पसीना। जेठा हमारे कूलर ले आए, जिठनी अलग कर दीना, गजब गर्मी का महीना। टपे टपे चुए पसीना, गजब गर्मी का महीना। सैया हमारे एसी ले आए, ननदी ने छोड़ा खाना पीना, गजब गर्मी का महीना। मटकाना, लम्बरदार भा बाटी, बात लंबी चौड़ी, हाथन बेना लिया बैठी, आ एसी कूलर पंखा कुल इनके बाटे, हथियो। त का करी, का करी अम्मा, जब कौनो चीज घर मा नाई है, सबके कमाइए जरी रहती, केहू के पैसा नाई रहता है। भगवान एह मेर का तरियर का ताके है, जान पता फूंक दे हैं अब्बे। एसी कूलर पंखा जब के कुछ नाई लगता है, त कहिन के जियरा जुड़वाई ली थी, का करी? जीजी, ओ हमारे बड़की जीजी। इहे देखा जीजी, इहे हमरे कलुआ के पापा ना कूलरवा पठवाए दिहेन है। देखा, ठीक बाटे जीजी? हाँ, हमरे सलोनिया के पापा दुनो जने सथवे खरीदेन, आ सथवे पार्सल कर दिहेन, आ सथवे आके पहुँच गए। हमरे दुनो जने सथवे लेके चल दिहन कि चली बड़की जीजी का देखाई दिया जाए। ई तहरे दुनो जनी हमें देखावे आए है, देखावे आए है कि हमें जलावे आए है? अरे नाई ना हमार जीजी, अब देखा तिनची एकर हवाइया नाई खावा के लगावे नाई घर जैसे आवा जैसे लेके चली आन। अब कि चली जीजी देखाई देना, बड़की जीजी बाद में ताना मारी है कि हमका देखायो नाई, देखायो नाई, तो वही नाता जीजी हो। आखिर में हम देखी जाओ, देखे न का, का करी बताओ। खाब थरिया आगे धरा हुआ, आ ना खा तो पेट में न जाई, पेट ना भरी। तो तहार कूलर देख के हमार जीव ना जुड़ाई। जा हमार बड़के जीजी जान, हमार सामान तन तहार, जान तहार तन हमार। तो मैंने चला तू हवैया खाई ले जीजी हो। जानते हैं, पूरे 20-20 हजार के हुए दोनों। अब 20,000 का हुआ चाहे 2,000 का हुआ, हमसे का लेना देना? हमरे एक जने बाटे, कमाता मरा जाता है, एक पैसा नाई बाटे। आज हमहू कहबे, आज कहबे कि हमहू खत्ती एसी लाओ, कूलर लाओ। हिला, हिला झिनकुआ बप्पा। हाँ मटके, बोल, काहे का हम्मा याद किहे? याद आता तो हम तुमका बहुत जरूरी काम से किहन है ना। यह कहा करती कि लौटत के ना खाली हाथ ना आया, कुछ ना कुछ तो लेके आया। हम रोजे कुछ ना कुछ लेके आई था मटकनो। हाँ, कहियो हमार हाथ खाली ना रहत कि कहियो सब्जी ना रहे, रोज 1 किलो, आधा किलो सब्जी तो रोज खरीदे के पड़त है। अरे नहीं, नहीं, सब्जी तरकारी के बात हम नहीं चलाई थे। आग लगे जाए सब्जी और तरकारी, जब जिंदा रहत तब तो खाबे। मारे गर्मी के मरी जाई थी, मरी जाई थी। तो तिनचो ख्याल नहीं आवत अपने मेहरी लइका का कि हाँ, गर्मी में मरा जाती तो कुछ लाई ठंडा बयार खा वाला मशीनिया। हम कही थी कि आज हमरी ताई कूलर ले आयो, कूलर। हम वही के ना हवा खाबे बढ़िया बढ़िया, तब जिंदा रह पेबे, नहीं हम मर मुराई जाबे, जाने कि ना हमरे बड़ी तेज गर्मी लागत ही बे। मटकना, जवन तू ऑर्डर दिए थी ना, कूलर हुआ कूलर, कुछ 2 रुपया का टाफी बिस्कुट ना हुआ कि लैली, अब जेबी मा धैली लेकर चला आई। हम कुछ नाई जानी थी, कुछ नाई जानी थी। हाँ, हमरे लिए तो पैसा नाई रहत है। अब तहार माई, तहार बहन कुछ कही दिए, तब तू पट्ट से खरीद लाओ। बाकी मेहरारू खातिर तहरे जेबी में पैसा नाई रहत है, हमेशा कंगाली छाए रहत बाटे। 12 मास कमाता रहत है, तब कंगाल बना रहथिन। हियाँ अड़ोसी पड़ोसी आय आय के हम्मे जलावत हेन, अपन देखाए देखाए के। हाँ, सबसे भली बात यह बाटे, ये मटकना, पड़ोसी खिया चली जाए, तू हवा खाए आयो। हम बताई दीत है, हमरे पास पैसा ना है, तो पैसा नाई है। का रे मटकी, तो काहे एकदम से हमरे बेटवा का परेशान किहे? ओकरा मुड़ पर एकदम से तांडव किहे, तांडव। हे बुढ़ा, की गर्मी बहुत होत बाटे, बर्दाश्त नाई होत है। हर सलिए कहित है, कभो नाई लौते है कूलर। अब की कूलर न लई है, तो जो जनिहे का। हम कहि देब बनवारी बेटवा से, कहि देब कि लाए ना भैया, कूलर ना लाए मोटकी खत्ती। तो बूढ़ा, तहार करब, ठीक? तोहे मोटकी से कौनो मतलब नाहीं। इन्हन के मनसेधू रुपया कमात है, अपने अपने मेहरारू का ख्याल करत है, जौन मांगत ही तवन दियत है, हमरा जने हुए। जवन तू चाहत हो ना, तउने होई। ना रही मोटकी, ना मांगी कुल्लर। अब जाई थी हम, जाई थी, अपने आप का हम खतम कर ढारब। हमका केहू रोके कोशिश ना किहो। अरे मोटकी, रुकि जा, रुकि जा, हम कहि के बनवरिया से तक देवाई देब कुलरिया। ना जा अपन जनवा गवावा, ए मोटकी। जा हमार बड़की जीजी, ऐसा नाहीं जाना जाता कि ऐसन तो कर ढरबू। ना हमरे तुहे लाइत ना देखावे, भले बरहना सुन लीत कि हाँ लौका दखिनहा करे चीज मंगाई, घरे में धरे हुआ हमें नाहीं देखायु। ऐसन जिंदगी जी का का फायदा, जौने जिंदगी में सुख और सुविधा ना हुए। मर्द कहे का खाली मर्द हुए, खाली मांग भर लिया बस। जाइत ही कुआं में कूदी परब झम्म से। अरे ए मटकी, ऐसन ना कर, ऐसन ना कर, कुआं में ना कूद, ना कूद, हम कैसे रहबे तोरे बिना? अरे मटकी, चली आ बहिनी, चली आ। जवन त कहबे तवन हम मंगाई दियब, जवन कहबे तवन कहि दियब। कूलर, एसी, पंखा, जो कुछ कहबे त हम कहि दियब। बनवरिया लाई दी, लाई दी, हम कलिए कलिए मंगाई दियब। कैसे हम विश्वास करी, कैसे विश्वास करी कि कौनो चीज तू हमरे खत्ती मंगाई देबू? देख मोटकी, जौन कुछ हमार त कहन, हमार बेटा इनकार नाहीं किहिसी, त जौन कहबे त इनकार ना करी। आओ त उतरि आओ, कुआं म ना कूद, उतरि आओ। अब त बहिनी बुढ़िया से गुलवाई लेन, अब त लई लेब हम ठंडे बहरिया का मशीनिया। एन्ने लोग कान डरवावत हन, डरवावत। अरे हमार बड़की जीजी, चली आओ जीजी, तहरे गोड़े गिरी हम, तहार सेवा संग रहा करी हम, जौन कुछ कहा तौन तहार करी जीजी, बाकी ऐसन ना करो। अरे हम गर्मी से परेशान है के माँ कूद के नहाए जात रहन रे, ललकी दखिनाही, अरे ओ अम्मा, हम नहाए जात रहन कुआं में झम्म से कूद के नहाए।